हेलो, हाँ सुखवा। हाँ बनवारी भइया। अरे कहाँ हइस रे सारे तैं? तोरा त पता नाहीं ना कुछ। अरे भइया, हम तो यहीं हई जमीनिया पर, और कहाँ रहब? रे सारे, जमीनी तो हमहू हई। ई बता सारे, कहाँ हइस यही साइत? यही साइत मौके भइया खटिया पे हई, खटिया पे। अरे सारे, हमार मतलब कहाँ से बोलत है तैं? बोलत तो भइया हम उहाँ से हई। हाँ, और कहाँ से बोलबे करब? ओ तोरी ऐसी तैसी, सारे तुमका मजाक सूझी बा? अरे का भा बनवारी भइया, का भा? सारे का भा पूछत हा? ऐसे सारे कहे रहन कि गाँव जाए के घरे घरे से चंदा सबसे इकट्ठा कर लिहिस। पंडाल जहाँ लागे बा हुआँ बल्ली वल्ली बांस वांस सारे गाड़ दिहा, लेकिन सारे अबहीं तक कौनो व्यवस्था करे ना यहाँ। अरे भइया, तुम ड्यूटी चला जात है, ये अकेले मनई काम थोड़ा बा। अब साथे में रहबा, चंदा वंदा मांगे तब्बे सब दियत है, हमरे सबका केहू दिए वाला नाहीं ना। मांगे जावा जाए तो मार के भगाए दियत है, यस गाँव के मनई है सारे। ए, कैसे भगाए देइहें, चंदा काहे न देइहें? अरे दुर्गा पूजा बैठावे के बा तो चंदा तो मंगहिन का परे, का बिना पैसा के मूर्तिया उर्तिया थोड़ा आई जाए? और कहाँ है छेदी काका? उनके ना पता बा। छेदी काका तो यहीं हैं हमरे साथ हो भइया। अच्छा, दुइनो जने सारे जल्दी से फट दनी नहाए धोए के तैयार होए के आवा हमरे घरे। चला चली पूरे गाँव में चंदा मांगी पहिले। अच्छा ठीक बा भइया, आवत हई। का बताई, बिना बनवारी पांड़े के तो कुछ कमवा ही ना हो पावत। अरे चुलबुला के पापा, मूर्तिया कहिया लावे जाबा? अरे मटका, मूर्तिया का वैसे फ्री में आई जात है, ओकरी ताई रुपया नाहीं लागत है। अबहीं तक सारे कौनो चंदा उंदा नाहीं देहे हैं। अब जाई आज पहिले पूरे गाँव में चंदा मांगी, फिर संझा वंझा तक मूर्ति आए। हाँ जीजा, बढ़िया एकदम बड़ी के दुर्गा माई की मूर्ति लेके आवा और बढ़िया सजाया। माता जी के पंडाल एकदम झक्कास बने के चाही। हाँ हाँ, वो तो बनबे करे पंडलवा। अच्छा तो लावा साढ़ू, 5551 रुपया चंदा निखारा। का 5551 रुपया चंदा? अरे जीजा, हम तो तोहार रिश्तेदार होई तो हमसे का चंदा मांगत हा? अरे चंदा मांगे में रिश्तेदारी नाहीं देखा जात है। लावा चंदा निखारा फट दे, मूर्ति लावे जाए के बा, मन उना करा। ए दरोगा के नौकरी पाए हा तो उतना रुपया तो कमाई लेबा चाही जब। का जीजा, हम तुहें बतावत रहन तो हमही का पहिले चूना लगाई दिहा तू। अरे सारे, चूना फूना नाहीं लगावत हई, चंदा दे रहबा तो माता जी के कृपा बनी रहे तोरे ऊपर। जौन ई घूस पात लइके अपने सब काम चलावत हई, यह सब पाप अपने सब का कटि जाई। अच्छा ठीक बा जीजा, दे दिया हम 5551 रुपया चंदा, ठीक है? हाँ साढ़ू, चला हमरे साथे, तू चला, चंदा मांग लाई, वर्दी पहिरे है जाने। हाँ, वर्दिया देखिहैं तो गाँव के मनइवा सारे तब्बे डरइहैं, तब्बे अपने आप दे देइहैं चंदवा। चुलबुला के माई रे, ले आ हमरा वर्दिया ले आ तो, ला झुरान बे, ला हम पहिर ली। ए चुलबुला के बापा, वर्दिया तो तोहार झुरानी नाई ना, झुरान रही संझवा का, अरतिया को हजन बंदिया के पनिया, फिर से भीज गई। या तोरी मेहरारू का कपड़ा लत्ता ख्याल ही ना रहा, कहाँ धोए है, कहाँ फैलाए है। अरे बरसा बूंदी के टाइम बा तो कपड़ा वपड़ा संझा का चाल लिए के चाही। अच्छा तो चला साढ़ू चला, हम वैसे चलत हई, तोहार वर्दिया तो हइये बा। हाँ चला जीजा चला। अरे आइ गया हो बनवारी बेटवा, बस हमरे सब निखरते रहन। हाँ चला बनवारी भइया, चला चंदवा मांगे चला जाए। चला जाया बाद में, लावा पहिले तोरे सब आपन चंदवा दिया। अब निखारा, का मुँह बाए खड़ा है, 2-2 हजार रुपया लावा कम से कम। आ तोहरे सब दुर्गा पूजा समिति के मेन कार्यकर्ता हुआ तो 2-2, 2.5-2.5 हजार रुपया कम से कम देबे करा। अरे बनवारी बेटवा, इतना रुपया कहाँ हमरे सबके लगे बा? हम तो बूढ़ पुरनिया मनई, न काम बा, न धंधा करे जाई कहूँ, न मजूरी धतूरी करे जाई, कहाँ से हमरे लगे रुपया रहे? हाँ बनवारी भइया, हमरे लगे रुपया ऐसा इतना ही ना, नरेगा में कमवा बंद बा, नाहीं तो वहीं कुछ मिल जात रहा तो दइ दे होइत, ऐसा नरेगा कमवा बंद बा। अरे सुखऊ, नरेगा मनरेगा का हम ठेका नाहीं लेहे हई, ऐसे सबसे चंदा लिया जाए वैसे सारे तुहूँ के दिए परे चंदा। तू बुढ़ाऊ का कहत हा कि कौनो मजूरी धतूरी नाहीं करे जाते? आ मजूरी धतूरी करे जाबा, खतवा में पैसवा भेजते हैं मोदी जी, पेंशन वाला पैसवा जौन खतवा में बटोर के रखे हा, वही मा से निखार के दिया चंदवा। हमें ज्यादा गोली ना दिया, हाँ, सब जानित हम। अरे बनवारी बेटवा, उ पेंशनिया वाला पैसवा काम की ताय रखे हई। ए बुढ़ाऊ, अब तोहार मरे वाली उमर होइ गए, मरे के बदिया कौन काम आए उ पैसवा? दुर्गा पूजा उजा में चंदा वंदा दे रहबा तो पुण्य मिले, स्वर्ग प्राप्त होए तुहें। ए सारे जाबा वही नरक में सड़बा। अरे बनवारी बेटवा, खतवा में पैसवा बा तो हमरे लगे तो एटीएमो नाहीं न, कैसे निखारे? कई टेंशन ना लिया छेदी काका, चला वही बाजारे में अब अंगूठा लगवाई निकाल ले खट्टा धनी रुपया। एटीएम फेटीएम जाए कौनो जरूरत ही नाहीं ना। अरे जीजा, अब चला गाँव में और मांगा हो, पूरे गाँव में वही चंदा मांगे चले के बा, वही टाइम लागे, इकट्ठा होइ जाए तौने रुपया ढेर कुल्ले। चल बे सुखवा, चला हो छेदी काका, तोहरे सब चला। गाँव में पहिले चंदा मांग ली, अब ओकरे बाद तोहरे सबका हिसाब होए। कैसा हो बनवारी भैया, कहाँ बहिरियान अहा पूरी पलटन वलटन लाइके? अरे लुटावन भैया, बस तोहरे घरे आए। लावा 5000 रुपया चंदा निखारा, दुर्गा पूजा बैठावे के बा। 5000 रुपया? अरे भैया, पिछले सलिए तो 51-51 रुपया चंदा लेहे रहा, आज ओके 1000 गुना 5000 रुपया मांगत हा। तो देखत ना आया हा, साल दर साल हर महीना कितना महंगाई बढ़त जाती बा। रोटी वोटी बहुत महंगी होइ गई बा, यही मारा 5-5 हजार रुपया चंदा अब की लिया जात बा। अरे भैया, तनी रुपया ना आए ना हमरे लगे, बहुत गरीब मनई है। ए लुटावन बेटवा, का चूतिया बनावत हा हमरे सबका? ना का एतना धान गोहूँ हुआ तोहरे खेते मा रखे हा, कहत हा गरीब है। बनवारी भैया, रुपया छोड़ा, दो बोरिया गोहूँ उठाइ लिया, होइ जाए उतने में जुगाड़ चंदा का। हाँ, सुखवा ई सही कहत है बे। या दो बोरिया गोहूँ लुटावन के घर मा से उठाइ ला। अरे भैया, दो बोरिया कहाँ लइ जाता है, इतना महंगा गोहूँ बा, एक आध बोरिया लइ ना लेत्या। देखा लुटावन, ज्यादा बोला ना, दो बोरिया लइ जात है, दो बोरिया भगवान के नाम पे दइ दिया। नहीं ते देखा था हमरे साढ़ू का, दरोगा है दरोगा। अरे 420 की फर्जी केस लगाए के अंदर करवाए दिए, फिर 5000 ना है, 15,000 रुपया निखरबा। अरे भैया तो लइ जा, अच्छा दो बोरिया गोहूँ लइ जा, लइ जा। आ सुखे बेटवा, छेदी काका हो, एक एक बोरिया गोहूँ उठाइ लिया के चला बाजार में बेच के रुपया लइ लिया जाए। चला अब आगे चली। अरे बनवारी भैया, आवा हो, आवा। हाँ, बतावा, दूध दूध चाही का हो? दूध पानी लिए ना आए, चंदा मांगे आए हमरे सब चंदा। दुर्गा पूजा बैठत बा, ओकरी ताई चंदा 5-5 हजार रुपया लिया जाता है। लावा, 5000 रुपया निकाला यादव। अरे भैया, 5000 रुपया चंदा? ए यादव, तोहरी ताई 5000 रुपया का बा? अरे तू तो एक दिन मा 5000 के पनिये मिलाइ देत होबा दूधे मा। हाँ यादव बेटवा, निखारा 5551 रुपया चंदा। यादव जी, 5551 रुपया चंदा निखारा पट दे रे, नाहीं तो दूध मा पानी मिलावे के जुर्म मा तुमका 420 केस लागे। अरे हे देखा, इ तो सार दरोगा रोगा लइके आई बा। लावा अब रुपया निखारा यादव, देर ना करा भाई, बहुत मांगे जाए के बा, पूरे गांव मा चंदा मांगे का है। अच्छा ठीक बा भैया, लावत हई। देखे साढ़ू, कहत ना रहन तोसे, गांव के मनई सारे बहुत हरामी हैं, वैसे सीधे चंदा मांगी तो ना देते। वर्दी देखे देखे कैसे निखारत है रुपया। हाँ, लिया भैया, लिया। हाँ, लावा यादव, लावा। हाँ, लावा यादव, लावा। राजू, खुश हुआ, काहे मुँह टेढ़ करे हा तू? अरे भैया, बड़ी मेहनत लागत है रुपया कमाए में, तो चंदा मांग के लइ जाता है। अरे रुपया लिया जीजा, चला आगे चला बढ़ा। अरे पुतैया ना देखात बा सार, कहाँ चला गा? अरे पुतई, ए पुतई भैया। अरे क्या हो भैया? अरे बनवारी भैया, का हुआ हो? पुतई बेटा, दुर्गा पूजा के ताईं चंदा निखारा, चंदा। 5551 रुपया निखारा फट दे। हाँ, 5551 रुपया चंदा? लावा, का मुँह बाय खड़ा है, जाए रुपया लेके आ फट देनी है भाई, बहुत घरे जाए के बा चंदा मांगे हमरे सबका। फालतू टाइम नाहीं ना हमरे सबके लगे। अरे भैया, रुपया पैसा के लेन देन वहाँ हमार मेहररुआ देखत है। ओ मेहररुआ हमार बाय ना, ये शायद घरे चली गए बा नैहरे, तो कहाँ से हम दी? हमरे लगे पैसा ही नाहीं ना को। अरे सारे, का कुल रुपया लेके चली गए बा तोहार मेहररुआ? हाँ भैया, वो नैहरे जात है, कुल रुपया लेके जात साथ है हमार। वो कहाँ खड़ा है बहरवा? तुमसे कह रहे ना, हमार दोनों साड़ी साया छांट दिया, हमारी तो छांटे नहीं। अरे चिंटुआ के माई, चुप रहो, चल थई धोई दिया बा। अरे पुतैया तो झूठ बोलत रहे रे हमरे सबसे। अरे भाई। अरे वो मेहरारू कहत रहे नैहरे चली गई बा। अरे ला जल्दी से निकाल चंदा। अच्छा लावत है भैया, लावत है।